हे बिट्टी, ए सुना। का भाभी? जा बिट्टी, अपने भैया से दो पड़ाका मांग लिया, दुनू जनी बोलावा जाए। ठीक भाभी, अथी मांग के लेके आई। हे भैया, हे। हाँ? दो ही ठे पड़ाका दे दे, हम भौजी बोलाई। बैठ। पड़ाका चाही? जा भाग। का बिट्टी, पड़कवा लियाओ? हाँ भाभी। दे दे तब दे। बैठा तब न देई, बैठा। ला, पड़ाका लेबू? लई लेबू ना? लई ला, लई ला। चलत हई एक बोरिया धान चुराई, बाज हमार चोरी सफल होइ जाई। हम चोर ना है, हम चोर ना है। हम चोर ना है, हम चोर ना। ई तोहार खेत ना हो? एकर मतलब ई तोहरो खेत ना हो? नाही, हम तो चोरी जगावे आए रहे। हमहू तो चोरिये जगावे आए रहे। तो डर के था के चला। चला। यही का ले है रे? कपड़ा है। कैसन कपड़ा? दिवाली आवत है ने, हमार मम्मी देवाइन है। जानू बहिन। हे मम्मी, हे। का? दिवाली आवत बा, हमें कपड़ा उपड़ा देवैबू कि नाय? कहाँ से कपड़ा देवाई? पैसा वैसा ना हो, जानत हऊ न। कुल पैसा जौन पापा कमाए भेजे रहे, कुल पैसवा कहाँ गए? भैंस बेराम रही, उन कुल पैसवा लगा है, देखू ना। अरे बहिनी, साल भर के त्योहार हो, लड़कियां हैं, शौक हो, देवाई दे तू काहे कपड़वा। चला बहिनी, चल थई देवाई देबे। हे जी मंगल भवन अमंगल हारी। का हो हे? का करत है? कुछ ना कर सकते। यहाँ आवा। चलो बैठा ही में। ए बिट्टी। हाँ भौजी। यहाँ आवा, यहाँ आवा। आवत ही, आवत ही। धर, धर भौजी, पलट दे। कैसे नमक तोने घुरवा फेंका रे? बाऊ करन जौन बिना काम के चीज है ना, ओका घुरे में ले जाके फेंक दो, तबे हमने फेंक देतो है। हे लल्लक पापा। का हरदम लल्लक पापा, लल्लक पापा कर रहती रे? बिट्टी। हाँ भाभी। तनी गोजी लेके आवत है। ठीक बा, ठीक बा। ला भाभी। ला भाभी। आज चौक हमारा खिया फूट गया ना। हे लल्लक पापा। का लल्लक मम्मी? हरदम धनतेरस के हमें कतौ झाड़ू, कतौ खोरी चम्मच लाई दे देत रहे। अब की हमें सोने की चीज चाहिए और बंटवारे चाहिए। चला ठीक बा, हम लेत आइब। ठीक ना बा, हमें चाहे लियावे के बाटे, नहीं तो इन्हें फिर बता चौक दे से ना फूट जाए छुटुनिया सुना तहा। तो हम पैसा कहाँ कमाई थे? कमा चाहे जिन कमा, हमें चाहे बस। लल्लक मम्मी। अरे लल्लक पापा आइए। हाँ। जौन कहे है हमार समनिया लिया है। हाँ, और का न लइका ही, तोहे हम कितना मानित है। हम जानत रहे लल्लक पापा हमार सपना जरूर पूर करबा। लावा, लावा द, देखी का लिया है। लल्लक मम्मी। ई हम तोसे मांगे रहे, हम तोसे सोने की चीज मांगे रहे, हम हार और मांगे रहे, हम ई ना मांगे रहे। जा सोने खा ले, काली बसो का मारब ना कपड़ा फाट जाई। अरे नहीं लल्लक मम्मी, हम जाते, जाते, जाते अब्बे लइका आइब। भौजी, तनी जल्दी जल्दी हथवा बढ़ावा, तोरा बाप के घरे ना हो। ए लल्लक पापा। का लल्लक मम्मी? सुनो है तार बहनी कैसे बोलिन है? हाँ, सुने है तो। उन्हें तब समझाए दे। चला ही लागे समझाए दे। हाँ, चला समझाए दे। आवा देखी। हमार बहिन काव तोहे गलत कहे से, सहियत कहे से। करे रितु। हाँ भैया। ई केकरे बाप का घर हो? हमरे बाप के घर हो। तो ले झाड़ू लगाओ। मिठाइया कर लाए रहो। ए, चलत जा आलू बोवै खो, यहाँ पंचायत जिन करत जा, सब जनी बैठे हो पंचायत करै। माई, आज आलू ना बोवाई। काहे के? आज जरता पड़ता हो। अच्छा। अभी बदत है माई, अभी बदत है। हे माई। का? रसोइया के चाबिया दा। का होई चाबी? खाना ना बनी का? नाही, आज खाना ना बनी। काहे खाना ना बनी? आज जरता पड़ता हो ना। हे भौजी, आज जरता पड़ता हौ ना, कौनो काम करे के ना, पूरा देहिया जैसे पिरात बा। तोहे काम करे क ह बिट्टी? हाँ भौजी, खनवा ना पचत हौ। आवा बिट्टी, चला हम काम बताई। चला। आवा बिट्टी। कहाँ लिया जात हो भौजी? लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अरे कवन हमरे लौकिया में हली बाटे, तनी देखी थे। ए भौजी, हे देख कितना बड़ा। हे, का है हो? ई का होत ह? का बताई बहिनी, आज जरता परता रहा ने, जरता परता कउनो काम कइ ना जात, हम कहे चोरिये कइ ले चली। भौजी, तुमसे चोरी करावत रहू? चला, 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 निकला। हे देख, हम आई लोग के, हमार लौकी चोरावे आई। गोड़ू नहीं तो दारू पिए ना भूलत है, हमार सामान भुलाइया है, हैं? को हे बहिनी, हे कैसन जेठ जी के मारत हौ तू? को हे भौजी, हे कैसन भैया के मारत हऊ? अरे बहिनी, नदीगाड़े कहे रहे चलनी लियावे, आज करवा चौथ है, है नदीगाड़ा हमार लियाएस ना चलनी, आज के हम देखब एका चलनी हम नदी। मारा और मारा लाते लाते। मारा, मारा, मारा लाते लाते। ई ले भौजी का पनियो पियाइला। अरे का पनिया पियाई? तो दारू पी के मस्त बा। किरहवा पता न कहाँ नदीगाड़ा भाई मरत बाटे, अबे ओकर बेला ना भय बाटे। नदीगाड़ा पर रोज त रोज आजो पता न कहाँ बा तक नदीगाड़ा मरत हो ना आवत बा। का भैया? का रे? आज तोहर त खूब आरती उतरी। चला दिया है बा। जा भाभी दूना गोड़ तनी थरिया में लइके। का हो? चला इधर खड़ा हो। पहले इधर खड़ा हो। पहले हम देखा। पहले हम देखा, पहले पहले हम देखा। चल, अच्छा, पहले चल, चल, हो गया। हाँ, चल, आओ। पानी हमें पिया। हाँ? पानी पहले हमें पिया। चला, पहले हम, पहले हम। हाँ, आज कौन हमें पिया? का भैया? का रे? खूब मजा आवत बा ना? का मजा आवत बा? चल बे, का ब्याह तारा और करवाई देत हम। आज तो जलेब नमक छिड़कर। कौन नमक छिड़कत है बड़ा है? का भौजी, बिस्कुट खाबू? नाई बिट्टी, हम बिस्कुट ना खाब, हम करवा चौथ बरत रखे हैं। ना खाबू जिन खा, हम तो खाबे करब। का भौजी, करवा चौथ भूखी ना हो का आज? अरे ये बिट्टी, हम तो भुलाई गए रहे। हे ओ हे, बाजारे जात है का? हाँ, जात ही तब का भा? एके चलनी ले आया। का होई चलनी रे? उ का है ना, आज करवा चौथ हो ना, हम तोहे चलनी में देखब। हे भौजी हे, अब एक थरिया चाप लो भैया के चलनी में देखबो। तब से तू कहाँ से आई हो? अब न बचब, मर गया। अब हमार परान न बचे। अरे दीदी, इस तरी मत बोला, तोहे कुछ ना होई। मर के आखिरी इच्छा पूरी कर दे अपन बियाह का नाम। अरे जे बुढ़ौती में अब हमसे के बियाह करे? लई एक हमार बहिन है, तोसे बहुत प्यार करत ही, ले नहीं बियाह कैला। का बताई, यह बतिये तुम्हें हम बहुत पहिले से बतावे चाहत रहे। हमहू इनसे प्यार करी थे, लेकिन बताए ना पावत रहे। अब तू जाता है तो बियाहवा इनसे हम कई लेब। नदीगाड़ू बियाह करबा, हम सिर्फ नाटक करे रे, पोल तोहार लेवे बिदा। आ तू माई, नहीं जीजा से, जीजा से प्यार करे हो, तू नहीं संभारे, माई, नहीं दीदी, नहीं दीदी, नहीं दीदी। आज तो हम भगाए के रहा।